आज हमार पाइप लेके गए, 25 दिन होइ गए काका के। अच्छा। आज अगर न देहेन वो, तो आज उनकर खैर नाहीं, आज चाहे जैसे उनसे पाइप लेके छोड़ब। ठीक है। कितना दिन से मैं दौड़ावत हन, बतावा, हम दूसरे के पाइप मंगनी मांग मांग आपन भरत ही। अब मजा ये मारत हन, भाड़ा लेत हन, उसी भाड़ा कमात हन, चलत ही, आज बताए तो नहीं। का चिंटू? हाँ भैया। कहाँ जात है? जात रहिए काका के पाइप पहुँचावे। काका के पाइप ये? हाँ, ले आए रहे भाड़ा पे। सिया राम काका के? हाँ। उन्हीं की ये तो हमहू चलते ही। अच्छा। चलो तब। धरा लादा। ये भाड़ा पे ले आए रहे, हम कब जाए पहुँचाई आई। तो ई पाइप ये हमार है। तोहार है? हाँ, एका देखा फाटे हुए ना रच के। हाँ, रच फाड़ बे। हाँ, तो एका फाड़ डारे रहे, हमें दांड़ देख कह रहे ना, हमें 25 दिन से दौड़वावत हैं भाई ये हो। अरे, ये पाइपिया से 5000 रुपये कमाए बे हन। 5000 रुपये से और का? अरे, 2000, 2500 हमहिन से ले चुको हन। बताओ, 5000 कमाए चुको हन, और हमें एका 1800 पाइप ना खरीद के दे पाए हन। बात तो सही है। चला उनसे मिले बतला तब। चला, बैठे, आज उन्हें बताए थे, आज न देइहें तब। बतावा, ऐसी 5000 कमाए चुके हैं। काका जय राम। अरे पांड़े महाराज पलागी। जय, जय। और भी पांड़े महाराज? ठीक बा काका। कैसे चला? पाइपिए ले चले, और कैसे चले? पाइपिए देता है, अब देखा था भाड़े एव ले रहे ना। बात तो सही है। महाराज, पाइपिए से तो बहुत रुपये कमाने। हाँ। लगभग 5-7 हजार कमाए लिहे। 5-7 हजार कमाए लिहे तो आज हमें पाइपिए दे दे राजू, 25 दिन तू दौड़ावता है। 1 मिनट रुका, जब बतियाई ले। हाँ, हाँ, बोला। हेलो। नहीं, वो बात ना, रुका, एक जने आए हैं, बात कर ले, तो फिर बात तो लेके फोन करते ही। अच्छा। हाँ, ठीक बा, टुंडी बाटन नहीं है, ठीक बा? ठीक है। हाँ, तब जाना गुरु महाराज। हाँ। ऐसी कमाने करीब 5-7 हजार रुपया। हाँ। लेकिन काल होली रही। हाँ। और रिश्तेदार लोग सब आए रहन। हाँ। खूब दारू वारू पियाए, जान ले कि खूब अच्छी एंजॉय किए हैं सब होली के। अच्छा। महाराज, अब की है जब कुछ कमाए ले भाड़ा ओड़ा, तो हम नई खरीद पहुँचाई दी। कहो राजू, 25 दिन हो गए, तू देबे न किए तो अब कैसे दे दिए बा? बात तो सही है। राजू बिगड़ा जी, ना भाड़ा पर जाए, पैसा इकट्ठा कर ले तो तोका हम नई खरीद पहुँचाई दे, महाराज। नहीं, आज हमें पाइप चाही। क्या बात है सर। आज हमें पाइप चाही। अब ये देखा, 500 रुपये मिली बे, अब कम से कम ना 1300 और कमाई तो 18। कहो राजू, 5-7 हजार कमाना है तब दे पाऊंगा। हाँ? तू राजू रिश्तेदार के दारू पिया देता, हमार पाइप ना दे पावता है। देखा रोबाजी, लेके जा अपन पाइप, जाना, जब पैसो खरीद दे, लेके जा, वही सब जा। मतलब तू देबन तोहका राजू, आज बाद कौनो सामान देबे न करब। ये बड़ी अच्छी बात। तू आयत बताए तो हैं। क्या बात है सर। चला, लेकिन एकर हम तोसी सूलब। अच्छा। एकर खामियाजा तोहें भुगते के परे काका। राजू एकदम परेशान कई डारा। राजू तोहार पाइप मांगनी मांग लिया, हम जानता ही नहीं रे राजू इतना परेशान। कहो राजू, हम परेशान के, तू हमें परेशान कर ढाई दिया रे यार राजू। चुप रहा, ले जा, जा महाराज, जाना, अब तोहार पाइप मांगने आए हम, जाना। तू देबन मतलब एका और फाड़ डारे यार तू, मंगनी दे दे भाड़ा पे। हाँ। दुनिया पाइप ले गया था मांग के, भाड़ा भी दे, तू भाड़ा कमाता है। आन के पाइप से भाड़ा कमाता है, बतावा। 2000 कालन का और दे रहे। कहो राजू भाई, काली ने 2000 देहन तब ना दे पावता है। हमें पैसे दे, हम खरीद लेब। देखा महाराज, पैसा बा नाई। हाँ। बताई दे, काल सब एंजॉय कर लेन, सब रिश्तेदार जुटा रहन। हाँ। वो बार बार पूछता, तो ओकर जरूरत बा, लेके जा अपन पाइप। समझा? चला ठीक बा, हम अपन पाइप लेके जात ही काका, लेकिन बताई बेका तोहें जरूर हम जात ही।